दिन भे खाली बैठ कौड़े टापा ससुर नाती, इतना जोर ठंडी पड़त बाटे, जा लकड़ी फार के लेके आओ। अरे जाता बाद में सखिया या। ए काकी हे। का बेटवा? अरे बैठ कौड़ा ताप ले, ठंडी बहुत जोर पड़त बा। बेटवा, हमरे ठंडी नाई लागत, जवानी से लेके बुढ़ाई तक कभो कौड़ा नाई तापे ही। अरे काकी, हमरे ठंडी बहुत जोर लागत है, अपने बेटवा से हम रोज चहिले फरवाई थे। हमें तो लकड़ी के कभो जरूरत ही नाई पड़त, चिरवावे फरवावे के लकड़ी हमें नहीं चाहिए। जा, तो है। देखत नाई बाटा, बुढ़ाई दाई कैसे बिना साल स्वेटर घूमत ही। कहो, आज का बनाई? अरे महाराज, तहार जौन मन कहे उ बनाई दे, औरा भौरा। बाबू। हाँ। लकड़ी फार दे, जा खूब अपन तापा। ठीक बा ससुर की नाती। का काकी, लकड़ी चोरावत बाटी? ए, तोहें त लकड़ी जरूरत नाई रही।